अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम सूरह लहब की तिलावत करेंगे और सीखेंगे तजवीद के साथ। आप लोग मेरे साथ पढ़िएगा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तब्बत यदा अबी लहबिन तब्बत यदा अबी लहबिन वतब मा अग़ना अन्हु मालुहु वमा कसब सयस्ला नारन ज़ात लहब सयस्ला नारन ज़ात लहब वम्रअतुहु وامرأته حمالة الحطب في جيدها حبل من مسد في جيدها حبل من مسد تبت يدا أبي لهب وتب ما أغنى عنه ماله وما كسب سيصلى نارا ذات لهب وامرأته حمالة الحطب في